तत, हिना, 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 तत, तत, हिना, हिना, तत। यह देखा सारे के, यह देखा। अभी मना कहत बाई, मारी एक पैंता यही चुतरवा पाए। आ राजू, एल्हनई बैलौ सारे वही मटकी कि नाई हैं। बस अपने धुन मा रहिहैं और केहू के नाई सुनि सकते। कहत हई तत, हिना, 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 त वहिरिया नाचत जात हैं। एल्हनौ के मगर मस्ती चढ़ि गे बाय राजू, एल्हनौ के मगर मस्ती चढ़ि गे बाय, वही मटकी कि नाई। राम दे कहत हई भैया, भिनौखे से आए हई, न चाय न नाश्ता, सोइ के उठे वैसे मुँह धोए चला आयो। भिनौखवे से खेत जोतत हई भैया, 2 बीघा जोतेन, अबहीं 2 बीघा जोते के बाटे, ई तीसरका बीघा हुए। अब राम दे भैया, तरी जोर पियास लागी बाटे कि का कही, है जान लिया भैया, पसीना छूटि जात बा। हमरे मटकी अबहीं कुछु नाई लइके आए, न चाह न पानी। का जानी अबहीं सोइन के नाई उठी मटकी। भैया, हमरे माई नाई ना, यही सैती चली गए बा अम्मा खिया नेउते। तब फिर नाहीं त हमार माई रहत है त भैया कोंचि कोंचि जगाई दियत है मटकी वटकी का। और जब से हमार माई चली गए बा नेउते, तब से मटकी वटकी अपने मन के होइ गए हैं। बड़ी जोर पियास लागी बाय भैया, भुखियो लाग बाय। का जानी कब आए मटकी, लइ आवत कचालू वचालू एकाध कटोरा, खाई लीत। अरे सोवती बाटिउ की जगती बाटिउ की जेवना बनावत रनिया। सोवत बाटिउ की जगत बाटिउ की बाटिउ तू जेवना बनावत रनिया। झिनकुआ का बाप्पा, हे झिनकुआ का बाप्पा। यह देखा भैया, मटकी की याद किहौ, मटकी आइ गए। अबहिले तू यही खेतवे में, हाँ? आइ गए मटकी, आइ गए। लाए है चहिया पनिया। अच्छा लाव, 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 पहिले पनिया लइके आव, हथवा लाव धोई, ओकरे बाद चहिया छान, नहीं चहिया सराइ जाई। हाँ राजू, बड़ी जोर भूख पियास लागी बाय। मटकी लाव, लाव, पनिया लाव, पहिले हथवा धोई। हियाँ चाह अउ पानी लइके ना आए है हम तोहरी ताई। हाँ? कहे मटकी, चहिया पनिया नाई लाए है? अरे कब से हमरे पियास लागी बाय, कब से अगोरत हई, ते पनिया लइके नाई आए। बकाव करे आए है रे मटकी, हियाँ हमका आपन सकली देखावे आए है। बस अब हमार देह ना सुलगाया झिनकू के बाप्पा, जाने कि नाई? देखत यहाँ बहिनी, कब से हम घरे बैठ के इनका अगोरत हई कि हाली आवे, हाली आवे, आ इनका खेते नवा से ना हिले के मन कहत बाय। का रे मटकी, टहलिया हियाँ खेतवा में बाटे, खेतवा जोते के बाटे, त घरा काव करब हम, घरा बैठ के अगोरत यहाँ मटकाव। भिनौखवे से उठ के आए हई मटकाव, भिनौखवे से न चाह पिए हई न पानी, आ कब से तुहका अगोरत रहे हैं कि हाली आवे मटकी, हाली आवे, इतनी जोर पियास लागी रही। आ चली आई वैसे मुँह बाए, कम से कम एक घूँट पनिये लै आई होती, चहिया ना लाई तो। आई तो खाली हाथ है आई राजू, देखा ता है। अपना तो लदि लेहे होबू मटकाव, एक थरिया दाली भात माठा। हाँ, लादि तौ लिहौ, लादि तौ लिहौ, काहे ना लादी? हैं, जेकरे भूख लागे खाबे करे। अरे त मटकी, हमरे त भूख लागी बाय, हमरे त भूख लागी बाय, लै आए होती त हमहू ना खाई लीत। त फिर चलते ना झिनकुआ के बापा, चला घरा चली के खनवा खा, खनवा त बनाए नहीं है, सकपहिता के दाल बनाए है, भात बनाए है, माठा मारे है एक भरियली। बड़ा बढ़िया माठा मारे है आज। जब खट्टा ना, ना जाने झिनकुआ के बापा, रांध काटी है सकपहितवा दलिया, भतवा के साथवा मजा आइगा, माठवा मिलाई के खायो। ले सरपट्टा एक सरपट्टा। हे झिनकुआ के बापा, चला चला तुहू खाया आवा, तब वही लागे जोतिया वतिया। ये नाही मटकी, लाए होते तो अब्बे खाए ली, तब रहाई दे। चलो तई घरा, अब ये जोत के हम पूरा कई के तब आउब। अरे कौनो जरूरी बा कि कुल यही लगवई जोती डरावा, कहत है चला घरा खाई लिया, एक कवर खाए आवा, खाना तो वही लागे जोतते नाई। अरे मटकी, जब तिनचिक बचा बा त का छोड़ के जाई? हैं, दौड़ा जाई घरे, फिर दौड़ा आई, अब्बे घाम होई जाए और। पहिले जोत ली, थोड़ी बाकी बा, त वही लागे चला त खाना वाना खाब। चला तू घरे। ना चलबा घरे त फिर लावा दिया 2000 रुपया हमका। का मटकी, काव कहे? काव कहे? पैसा दिया हमका, पैसा 2000 और काव कहे? अरे मटकी, 2000 रुपया? काव करबी रे मटकी, 2000 रुपया? मेला देखे जाबा और काव करबै? आज राम के बियाहवा के मेलावा ना हुए? लकी दखिनाही चटकिलिया कुल मिली जाती है, कुल मिली तैयार होए होए बैठी है। हमई ना तैयार भए है अबहीं। कब से लखती रहे ननका कि हाली आवे, हाली आवे, पैसा कौड़ी दिए हमका। वही लागे तैयार होई। अगोरत अगोरत जब ना आया त हमही का आवे के परा खेते मा। एतरी दूर आयो दौरी। लावा दिया हाली से पैसा हमका। अच्छा मटकाऊ, अच्छा, अब समझिया, मतलब तू पैसा लिहे के चक्कर मा आया हिया हमरे लगे। देखा तहा भैया, केस मतलबी मेहरारू बाय हमारी मटकी। अब ढेर बकतही ना छाँटा, लावा दिया हमें पैसा हाली से, जाने कि नाहीं? नहीं ललकी दखिनाही चली जइहैं त का हम अकेले जाबै? लावा दिया 2000 दिया। अरे मटका, 2000 कम नाई ना। त लावा 5000 दइ दिया, कम बाई तब। हैं? मटकऊ नहीं के, 5000 दियन का हम मेला देखै की ताई? तू ही तो कहत हा 2000 कम बाई। मटकऊ नहीं के, कल्लम निखर जा हियाँ से, जाई के घरे चुपाई मार के बैठा। पैसा वैसा नाई ना जानी, और मेला वाला देखे जरूरी नाई ना, मेला वाला नाई जाए के बाय। हे लखा झिनकुआ का बापा, हम जाबे मेला देखे, जाने कि नाई? मेला देखे हम जाबे, और जब पैसा ना दियाबा तो हम चली जाबे अपने अम्मा खिया, जाने कि नाई? और फिर हम आउब ना कहियो हियाँ। हाँ, रहे अपन अकेले फैला रे। देखत हा भैया, ललकी दखिनाही कुल मिली गाँव भरे के मेहरारू सब जाती हैं मेला देखे। राम के बियाहे के मेला लाग बाय, तरा बाई है, रामलीला वामलीला कुली हुअत बाय। ये कहत है मेला देखे नाई जाए के बाटे। नहीं, हमरे मौसी फोन किहे रही, कहीं बहनी आयु मेलावा देखे, वही मेलावा में मिला जाए। आइए, ये कहत है मेलावा ही नाई जाए के बाय। ठीक बा मटकी, हमार खोपड़ी ना चाट। दौड़, दौड़, वह जौन पियरका कुर्ता बाय, वही पियरका कुर्ता मा थैली मा, पीछे वाली थैली में 500 के नोट बाय। दौड़, 500वा नोट उहे लइ लेहे, जा चली जा, मेला घूम टार के चली आओ, मुला हमार खोपड़ी ना चाट। 500 मा का हुआ है? 500 मा? अरे मटका, 500 मा होबै ना करे तहार मेला बाय, केतना चाट खाबू? ते का हुआ चटावे खा मेलावा भरे मा, और कुछ ना खरीदब। अच्छा ठीक बा मटकी, दौड़, दौड़, 1000 लइ ले बस, 1000 लइ लेहे, बस से ज्यादा ना लेहे। आ ज्यादा पैसा ना खर्च किहे, पैसा बचाई लाए वही मा। अच्छा ठीक बा झिनकुआ के पापा, ठीक बा। रामधे भैया कहत है, यह मटकी से बियाह कई के हमार जिंदगी यह जान लिया भैया झंड होई गई झंड। गठरी लैला बालमा मेला चली, ओ गठरी लैला बालमा मेला चली, मेला चली हो मेला चली, मेला चली हो मेला चली, गठरी लैला बालमा मेला चली, गठरी लैला बालमा मेला चली। वही रे मेलवा में चटवा बिकत है, वही रे मेलवा में चटवा बिकत है, चटवा बिकत है, हाँ चटवा बिकत है, चटवा लैला बालमा चाटत चली, चटवा लैला बालमा चाटत चली, गठरी लैला बालमा मेला चली, गठरी लैला बालमा मेला चली। अरे बड़की जिज्जी, का बारे दखिनाही, का भवा? अरे बड़की जिज्जी, सोनवा का हरवा पहिर के जिज्जी चलत यहाँ मेला देखे जिज्जी, सोनवा का हरवा, बियाहवा वाला अपने। आ त कहाँ भवा रे दखिनाही? जा हो बड़की जिज्जी पगलानी यहाँ का जिज्जी, ऐसे सोने के हार केउ पहिर के जात है मेला घूमे जिज्जी, इतना बड़ा बड़ा। खरिया ललकी दखिनाही पगली, जब जाब ना पहिर के सबका देखाउब ना, त कैसे सब जनिहैं कि हमरे लगे सोने के हार बाय। जा हो बड़की जिज्जी, है तू मुला एकदम पगलिन। अरे जिज्जी, ऐसे चली जाबू मेलम जिज्जी ना, त चोरवै टहरा करत है, नोच लई जइहैं, लूट लई जइहैं तहार हरवा। हाँ बड़की जिज्जी, हाँ दखिनाही सही कहती बाय जिज्जी, मेला वाला में बहुत चोर आवत है, चोर। देखत यहाँ बड़की जिज्जी, यही के नाते हम कुछ नाई पहिरे हई। थी मटर माला पहिरे रहे जिज्जी, उहो निखार के धई दिहौ। अरे यह भगती ललका दखिनहा बहिनी, तोहरे सब बन्ना सही न खडेरात हुए। कुछ न हुए। अरे बड़की जिज्जी, नाही जिज्जी, तू जिज्जी माना करा हमार बतिया। अरे बड़की जिज्जी, अम्मा खिया गए रहे, अब की जब मेलावा रहा हमरे नैहरवा मा गए रहे जिज्जी, हमहू पहिरे रहे गटैया में एक ठी सिकड़ी सोने के। राम देखाती है जिज्जी, चोरवा हैया काटा आवा, सिकड़िया नोच के लइके भाग गवा जिज्जी। तब से बड़की जिज्जी हम जान गए जिज्जी, तब से हम बहुत होशियार रही थी। हाँ जिज्जी, मेला ठेला मा हम कुछ पहिर के जाई थी ना जिज्जी। मेला वाला में बड़ी भीड़ रहत है, चोरवा हैया काटे बहुत हरामी हुआ थे जिज्जी। आ जिज्जी तू पहिरे जहाँ जवन जिज्जी निखार दिया। करे फुरै रे ललकी फुरै कहती है। आहो बड़की जिज्जी का झूठ है कहती है। हाँ जिज्जी हाँ निखार दिया जिज्जी। देखत जिज्जी ये सब माला वाला केउ नाय पहिर के जात है सोने के हार। जानी जिज्जी मेला मा। अब काव करी रे, अब पहिर के चली आए है तो। हे बड़की जिज्जी हे, अरे जिज्जी निखार के जिज्जी दई दिया, लावा यही गठरिया में हम बांध ली जाने जिज्जी। हाँ जिज्जी हाँ, ललका जिज्जी सही कहती है, दई दिया जिज्जी, वही गठरिया में बांध ली है। अच्छा ठीक बारे ललकी, अब पहिर के आए है तो तिनची सान बघारी ली। अब चला भजा मेला में पहुँचे वाली रहा तो निखार के दई दिया, गठरिया में धई ले हेतै। हाँ जिज्जी हाँ ठीक बा। मेला तो बहुत हाईकर लागत बा कहो बड़की जिज्जी। हाँ ललकी हाँ, मेला तो बढ़िया लगबे करत है हियाँ का। हियाँ का मेला जान लिया एकदम फेमस बा, फेमस। हाँ बड़की जिज्जी, हाँ, अरे जिज्जी, हमरे हुआँ कानपुर वाली मौसी कहत रही, हमहू आउब मेलावा देखाए। जाना आए हुए जिज्जी। अरे आए हुए हैं तो अब्बा भेटिन हुए। मुला बड़की जिज्जी, मने मनियवे कम देखात है। अरे हाँ ललका बहिनी, अबही मेलावा शुरू भा बाय, यही से कम मनियवे देखात है। अपने सब दुपहरिया में आइके पहुँच गवा गा। अब मेलावा जुनिया हुए दिया तब देखा। हाँ जिज्जी, हाँ, जानी थी जिज्जी, बहुत तगड़ भीड़ हुआ था हियाँ। अरे बहिनी, अब का, पहिले का जमाना का मेला देखा। रामधे बहिनी कहती है, पहिले ऐसे दुकान उकान ही नाहीं होती रही, जो सब चारी वारे गाँव भरे में दुकान हुअत है, चौराहा पे दुकान हुअत है। वह मेला ठेला लागत रहा तो गाँव भरे कुल मेहरारू जाए, बिटिहनी जाए, सब जाए मेला देखे। वही मेला में बिसात खाना के दुकान ही आवे, बिसाती आवे, त आपन मेहरारू जेका नखून पालिश लिए के रहे, नखून पालिश लिए, लिपिट्टी लिए, काजर लिए, गजरा लिए, कुल आपन क्रीम पाउडर सब, सब सिंगार के सामान वही मेला में सब खरीदत रही जानी बहिनी। हाँ, तब खूब भीड़ होती रही ही। अने बड़की जीजी, गाँव भरे में एक्को घर बाकी न रहत हुए मेहरारून से कि मेला न जाए। अरे बहिनी, तब वही मेला में अपन सब सामान वामान खरीदे के मिलत रहा, त वहीं जाती रही सब, सब मेला जाए, सब मेला जाती रही देखे। अरे सही कहत या बड़की जीजी हैं, अब तो बा बड़की जीजी चारी वार दुकानी होई गे बा, दुकानी पासे में जाती, सामान वामान खरीद लिया थी कुली। वैसे इस मेला वाला तिनची कम जात ही। ए नाही दखिनहा, कम वम नाई जाती है, बहु मेला देखे जात ही सब। भाई देखा, अब्बे मेलवा जुनिया हुए दिए, तब देखा कस कचकचावा भीड़ लागत है। ओहो बड़की जीजी। हाँ ललकी, हाँ। अरे ललकी, का बताई, हमका एक ठी बात याद आई गई। अरे का हो बड़की जीजी, बताए दिया तो फिर। हाँ जीजी, हाँ बतावा जीजी, कवन बात? अरे ललका दखिनहा बहिनी, एक दाई हमरे सब जाते रहे बहिनी मेला देखे। सूर्य कुंड का मेला बहिनी, सूर्य कुंड का मेला। अरे बहुत बड़ा मेला उहो लागत है रे बहिनी। रामधे बहिनी कहा कहत ही, जावा जाती रहा, हमार बड़की दीदी रही, हमारी काकी रही, हमारी अम्मा रही ही, सब जनी जावा जाती रहा बहिनी। हमरे सब पाछे रहे, वही सब जनी आगे रही ही। ए बड़की जीजी, तब का भवा जीजी? अरे बहिनी, अरे हमरे सहेली के जानत है, अनारकला, जेके नाम बा अनारकला। जीजी, हाँ, जानी थी। हाँ, हाँ, अनारकलिया रही, मायावतिया रही, चंपाकलिया रही, श्यामपतिया रही, कुल मिला रहा गवा गहा। बढ़िया हमरे सब गजरा वजरा लगाए रहे रे बहिनी। बढ़िया सेंट वेंट मारा गवा गहा, बढ़िया महर महर महका जात रहा। चमेली का तेल लगावा गवा रहा रे बहिनी। बढ़िया सज धज के गजरा वजरा लगाए के जावा जात रहा आपन मेला देखे। ए बहिनी, वह जवन पुल्हा बाई जानत हू? हाँ बड़की जीजी, हाँ, हाँ, हाँ जीजी, हाँ, वह बड़का पुल्हा जीजी। अरे बहिनी, हाँ, अरे बहिनी, जब वहीं पहुँचा गवा, हे बहिनी, तीन ठे लौंडा रहे रे बहिनी, हैया काटे, पछुआई ले है। अरे बहिनी, हमरे सब जौनी ओर जाई, वही ओर जाए हैया काटे, जौनी दुकाने पर रुकी, वही दुकाने पर रुकी जाए। हाँ? आही रे मोरी मैया, जा हो बड़की जीजी, तब का भवा जीजी? अरे का बताई रे, हैया काटे पछुआई लेहे रहे, का बताई? अरे बड़की जीजी, जब चमेली के तेल लगाई के जाबू जीजी, गजरा लगाई के जाबू जीजी, सेंट मार के जाबू, त पछुआई लेबै करी है। देखती है ललकी, देखती है, दखिनाही के मजा लियती बे। अरे नाई बड़की जीजी, मजा नाई लियती है। अच्छा जीजी बतावा फिर का भवा जीजी अगवा? अरे तब का भवा रे ललकी दखिनाही, का बताई? फिर हैया काटे पछुआई लेहे रहे, मनबे न करे, हमरे सब जौने वरिया जाई, वही वरिया हैया काटे जाए। फिर देखियो बहिनी, एक ठी पुलिस खड़ा रहा, गए हमरे सब जनी पुलिसवा का लगा। तो बड़की जीजी, तब तो का भवा जीजी? अरे फिर पुलिसवा से हैया काटे से जाने बहिनी, हमरे सब कहा गवा कि हे पुलिस साहब, हे इंस्पेक्टर साहब, ए जौन दहिजरा पुतवा यहाँ हैया काटे उछिन्नी गाड़े, हमरे सबका पीछा करत है कब भाई से, इनके सबका तिनची समझावा ता। अरे बड़की जीजी, फिर का भवा जीजी? अरे ललका दखिनहा बहिनी, का बताई, पुलिसवा हैया काटा वैसे रहा, इंस्पेक्टरवा। हाँ? अरे जा बड़की जीजी, अरे जीजी, बड़ी मजा आवत बा तहार बतिया सुन के। फिर बतावा जीजी, फिर का भवा? अरे ललकी दखिनाही, हैया काटा आँखी मारत रहा पुलिसवा हमरे सब का। हाय रे मोरी मैया, जा हो बड़की जीजी। गजब जीजी, गजब। माने बड़की जीजी, आसमान से गिरा और खजूर पे लटका। बड़की जीजी, फिर बताओ जीजी, फिर का भय अगवा जीजी? ओले गए हैया काटे कि पछुआए रहे, वैसे घर नाई चला आए? भगतियो, फिर पुलिसवा हैया काटा वाला ने का डांटेस, डांट के भगाइस, तब के जाने थे का कहत रहा पुलिसवा हमरे सब से। हाँ? अरे का कहत रहा बड़की जीजी, का कहत रहा? अरे ललकी दखिनाही, पुलिसवा हैया काटे कहत बा, बड़ी सुंदर लागतिया है, कवन क्रीम लगाए है, फेयर लवली? ए जा बड़की जीजी, फिर तू का कही जीजी? का कही जीजी, बताओ, बताओ जीजी, बतावा, हाली बतावा। बतार काटे तोरे सबका बड़ी मजा आवती बा यहाँ सुनाई में। हाँ जीजी, हाँ, मजा तो आवती बा। बताओ जीजी, फिर का भवा जीजी? फिर हमरे सबके गुस्सा लागी बड़ी जोरी। हमरे सबके का बा पुलिस इंस्पेक्टर साहब, तहर कहे का मतलब बाय? फिर जीजी, फिर कहत है, अरे कुछ नहीं, कहत है, चला तहरे सबका मेला घुमाई दी, और केउ परेशान करे तो बताई, चला चाट खवाई दी, चाट तहरे सब जनी का। अहि रे मोरी मैया, फिर बड़की जीजी, फिर? फिर का, हमरे सब कहन, हमरे सब चाट वाट नाई खाई थी जानिया। हैं, फिर हमरे सब हुआँ से भागी आवा गा, आवा गा, अपनी अम्मा उम्मा के साथे गावा गा, और मेला वाला घूम टहर के फिर आवा गा रे बहिनी। और का? जा हो बड़की जिज्जी, गजब जिज्जी, गजब जिज्जी, माने जिज्जी पुलिसवा तोहरे ऊपर मोहित रहे पुलिसवा, कहा जिज्जी। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी वैसे हइये हैं ये तरी सुंदर रानी सरंगा की ना, त काहे ना मोहित रहिहैं? हैं, जे देखे उहे गिरी परे जिज्जी के ऊपर। अच्छा चुपाई मारे रहा माई लोग, अब तोहरे सब हैं। चला हाली हाला मेला पहुँच जावा गा, हैं। यह देख ललकी दखिनाही, यह रामलीला हुअत बा यह। अरे बड़की जिज्जी, सुपनखिया हुए का जिज्जी, सुपनखिया हुए हो उ? जिज्जी जौन लहंगा पहिर के नाचती बा। हाँ, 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 सुपनखिया हुए, सुपनखिया। अबे लक्ष्मण भगवान हुए। अरे अब्बा देखा, अब्बा, अब्बा आज सुपनखिया के नकिया काटे। हाय बाय वाह, वाह लक्ष्मण के लगा बाय। अरे बड़की जिज्जी, हाँ जिज्जी, आ पछावा जवन खड़ा यहाँ में भगवान राम हुए, आ सीता मैया हुए। हाँ, हाँ, हाँ। जिज्जी, जिज्जी, मने जिज्जी सुपनखिया आई बाय जिज्जी, आ बियाहवा करे कहती बा लक्ष्मण से। हाँ, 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 उहे, उहे, उहे कहानी है यार। अरे बड़की जिज्जी, मने जिज्जी अब्बा सुपनखिया के नकिया काटे, कहो जिज्जी। हाँ, हाँ, आज सुपनखिया के नकिया काटे। अरे बड़की जिज्जी, बड़ा बढ़िया रामलीला हुअत बाय जिज्जी। हाँ, तो यार का बढ़िया रामलीला तो हुअबे करत है। अरे आज नाय 25 साल से मेला लागत है, बहुत पुरान मेला हुए। अब अपन 2-3 रोज ले रामलीला हुए और नौटंकिया हुअत है बढ़िया। रतिया में बहुत बढ़िया नौटंकी नाची हुअत है। फुरे हो बड़की जिज्जी, अब का झूठ है कहती है रे ललकी दखिनाही? बहुत बढ़िया नाची हुअत है, एक ठी गोरहर गोरहर नचनिया आया बाय बाय अब की नवा। कहती बहुत बढ़िया नाचत है, एकदम जैसे लौंडिया लागत है देखई मा। झिनकुआ के बप्पा आए रहे कालिहा देखै रतिया मा नौटंकिया, बतावत रहे। ए बड़की जिज्जी, अरे जिज्जी, तब तो जिज्जी नौटंकिया देखै लायक बाय जिज्जी। ए माई, रतिया मा हुअत है नौटंकिया। ए बड़की जिज्जी, हे जिज्जी, हे, बिहान आवा जाए जिज्जी नौटंकिया देखै रतिया मा। अरे पहिले मेला देखै आया, मेला देखि लिया, तो नौटंकी वौटंकी देखा, मिलत है आवे का नहीं कि नाई। काहे ना मिले बड़की जिज्जी आवे का? बिहान आवा जाए जिज्जी राती मा नौटंकी नाची देखै। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, बिहान आवा जाए। मुला चला आज पहिले मेलावा देख लिया जाए, घूम टहल लिया जाए, फिर राती मा आवा जाए नौटंकी देखै। हाँ जिज्जी, हाँ जिज्जी, चला, चला जिज्जी, मेलावा मा चला, मेलावा मा। हाँ बहिनी, हमरे सबके राम के बियाहे के बड़ा बढ़िया मेला लागत है। 3-4 रोज के मेला लागत है बहिनी। दिन मा बढ़िया मेला लागत है बम्पर, आ रात मा बहिनी हुअत है रामलीला आ नौटंकी नाच। बहिनी, बहुत बढ़िया भगवान राम के बियाह हुअत है, सीता स्वयंवर हुअत है बहिनी, कुल कार्यक्रम हुअत है, बड़ी मजा आवत है बहिनी देखै मा। हाँ, आ बहुत दूर दूर के मनई आवत है देखै। ए बहिनी, तोहरे सब जनी आइउ देखै। हाँ, बहुत तगड़ मेला लागत है। हाँ भैया बहिनी, टेंशन न लिया जायो हो, सब जने आवत जाए, हमहू, बड़की जिज्जी और ललका जिज्जी सब जने मिलके सबका मेला घुमावा जाए, देखावा जाए, और गरमे गरम जलेबी खवावा जाए। हाँ। हाँ, हाँ, मेला मा बड़की जिज्जी के तरफ से जलेबी फ्री रहे। जने आवा, मेला घूमा, मेला देखा और दाब के जलेबी खा।